बनी गेहुआ? तो कहाँ बने, नाई बनत बाटे है? हमेशा इतना दिन मैं बनवत रहे, बनवत खियावत रहे है। का भौजी, का बा? चलो, आवत करो। का चला, तू आया है, जब अभी हट, भाई ऐसे। तनी का ये आए, घर जी का बा? हम बानी 17, बलमुआ 23 साल के। का रे छोटकी, बर्तनवा धरा बाटे, माज काहे न लेते? मोबाइल में लिया हुआ, जब देखा हुए मोबाइल खोजत रहत हूँ। का हुआ है बड़का? मोबाइलिया में नाई हली है हम, मोबाइलिया देखत ना है। का कहत हुआ? हियाँ आवा पहले हमरे लगता। बतावा का हुआ है, बोलावत हूँ। सबेरे से बैठी हो, बर्तन उर्तन ना धोई सकत हुआ? तू तो बैठी ना हो, तू ही जा धोई बात ल्या। तो सही है। हमसे रोब झरबू तू, बैठी है तो। रोब ना झारत है, जैसे हम्मे कहा तू माजे को, वैसे तू ही जा माज ला। तू छोटा हो, तू ना कह सकत हुआ? हाँ, अब देरी ना भा, बस काम उसका द्या, जा माजा, हम ना माजब। इतना दिन थमाऊ माजत धोवत रहे हैं, बहरे करत रहे तो आई अंदरो करी, धोई माजी। छोट के ना हो जाबू, जा माजा, हम ना माजब। धोई ले रच के बर्तनवा, चार ठे बर्तन धोई ना सकत हूँ। अबे मऊ नहाए धोए के अउते यही है। हम ना माजब ओजब, जा। जा चमार के माज लू, एको काम तोसी होत नाई। सबेरे उठिए मोबाइल लेके बस जुटी रही हैं। तब का करी? चार ठे रोटी बने दिन रे, सब्जी बस होई गे। कुछ समय से काम कर लिया करा। बा बनवाई खाए माजे ही सही थे के। और कोनो काम बा नाई है। हम ना माजब सही तब जा बस। खेते बाड़ी काम आई गो, हम जाए न करे। जा तू न करा। जाए बहरो करी, आए घरम करी। हम माजब ओजब न जानू ना, जा। माज ना सकती, सबेरे उठा बस कामे काम आवत है। एको दाँत छुट्टी मिलत नाई। ए भौजी, ए, खाना दे दे, खाना। का बा है? खानवा दे दे तू। जा हुई मांग ले छोटी से। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। अरे, ए भौजी। तोहरे देखात नाई बाटे। का बा? लड़ जाता है। अरे भौजी, हम कहा थे खाना दे दे, खाना। जाओ ही अपने माई से मांग ला, खाना ले आई है। उनके बैठ के देखे चपाए। हमरा उमती मारी रही, दुइये महीने में सब देखावत ही। जा हई करा, जा हऊ करा, सुतारे से बैठा उठे ना देत जाते। का जानी केतना काम करे। बाहर करत ही तो जना घर में हम बैठी रही थे, हम ना काम धंधा करे। गुस्सा लगवावत रही हमेशा सब। का बा रानी, केस बरबरात हऊ? का करी न बरबराई? तू पागल हऊ का? का पागल है? मनसेधू के ऊपर हाथ उठावे के चाही? तब मूड़ उठाई? अरे हमार का मतलब, का हमको मार दू? हाँ? का बात बा? किस गरमान हऊ? गरमान हऊ। का बतिये बा, का बा बतिये बताऊ? का बताई, उ बाहरे से खटकावत हिन, उ बर्तन ना मजिहा, उ घर काम ना करिहा, बाहरे करत हिन। के, के, के? उहे तार भौजी और के? अरे भौजी, बड़वार भौजी यहिन, तुहिन कह देबू ज्यादा का छोट हो जाऊ का तू? हाँ, घर में हम बैठी रही का? के बनवत खनवा उनवा, के माजत धोवत है? आज रच के माजे कातिन कातिन, जा तू माजा, जा तू माजा। हम ना माजब जाए। अरे करे रहा कर, छोट हो तो का, कौन हुआ दिक्कत हुई है? झगड़ा जिन करा करा ना। नहीं ना करी, उ करिए तब बाकी लगाएब ना। अरे अगर झगड़ा करू तो परिवार न चल पाए ना, का मतलब आज झगड़ा करे? परिवार चले चाहे जिन चले, कौन हमरे हाथे गोड़े चली का तार परिवार? का जानी कहाँ से हम उ झंझट में पड़ गए। कवन झंझट? तो का करी, खाली बनवा खा, ओकरे बाद कौन काम ना है, आराम से सोवा। का करे? तहार भौजी ना माज सकती, हम कहते बाहरे काम करिए, घरे काम ना करिए। अरे ओनहू माज लेव करे, तूहू माज लेव करे, साथे माज धोई के अपन धई लेव करा, साथे साथे काम करा करा। का मतलब है झगड़ा? जा अपने भौजी के समझावा ये बतिये ना। ठीक बाटे, लेकिन जानता हूँ, काम कई लेव करा। हाँ, ठीक है, कर लेबै। हाँ। लेकिन एक सेकंड। अरे भौजी। का बा? किस झगड़ा के रहे आज? हम झगड़ा करे हैं? तब? सबेरे से उठ के बताओ, गोबर पानी, खेते बारी कुल करता ही है। रच के आए तब देखा ओलरी रही है। हाँ। हम कह जाए दे ओलरी बा तो ओलरी रहे दे। अच्छा। तो हम गए नहाए धोए, गए खाना लेके खाए। अच्छा। तब वहीं का कोई थी, कहे रच के बर्तनों माज लगे हाथ बाटे कुल। अच्छा। माज माज सकती नो। अच्छा, वो कुछ ना की? का करे हैं सबेरे से? बताओ, कुल छितरान बाटे, लड़कन खाए पिए हैं ना। देखा, पहले तू बड़ी हऊ, उनका समझाए रहा करा, ऐसे काम करे, क्या करा करा, एका काम के लिए करा, ये समझाए रहा तो समझी। हम तो कुछ कहबो ना के, तब नो करत है। अच्छा, चलो ठीक, उनका हम समझावत है अभी। जाओ ही समझाओ। दो ठो बर्तन के माजे पति, माज ना सकिन ही। चले बहरो करी, आई घरम करी। सब मैं चलाई वाला है ना, जितना करत रही उतना ही उभा बाटे है। सच का बर्तन धोवे के कह दे, कानी का करी है। दिन भर लेटी रही, मोबाइल देखत रही हैं। ई बदे बियाह शादी कइ दे, कहे अइहीं हमरो ओरा होइ जाए, कम से कम घर में करिहैं, बहरवा त करबै। लेकिन एक का कहै हम तो एकदम आफत होइ गई अब। ए रिक्की अम्मी। का बा? का बरबरात है? का बरबरात है? एक काम करा, बसनो मार ले तू, दे तू खाना, भूख लाग बाटे। जा, अभी ले खाई ले, जहाँ बनाए है। अरे का बके से बात है? रोबाई ने। का होई गे? एक जनी का बर्तन धोवे के, माज ओज नाई सकिन है, सबेरे से गंधात बर्तन। छोटकी के? और के का? ई बदे बियाह शादी करवाया है? अरे, भाई, कह दे, तोरे वाला हो जाए। अरे, नई नौकर है, का भा मान ला काइन देता हो तू? हमहू त वही कामे कइ के आवत है, भाई नहाए खाए है, देखे खाना मांगे आए रहे, देखे ओलरी रही, हम कहे जाए ओलरी बे तो ओलरी रहे दे। अरे नहीं, यहाँ भाई, जानते 2 महीने बियाह भा, धीरे धीरे सही हो जाए, वो तोहरी नहीं हो जाए, फोड़। बात तो सही है। नहीं, सही रही नहीं। अब देखत है 4-5 दिन से ना बहुत उनकरे आवे ले आगू का बा। जनी का होई के बा? एक काम करा, अच्छा धोई के आवा खाना वाना तू मैं। खाना वाना मिले ना, जाओ अपन ले ली, मूड ना खराब करा हमार। अरे बाप रे, इतना गंदगी करे हाथ के। तबे तो कमवा करे के मने ही नहीं आए के, तबे चिल्लावे करत ही। छितरा देइहैं कल लइकन, तू ना के रोज रोज करे। ताना चिल्लइहैं, का कइले, का कइले। ए छोटका, ए। का? चला, हाँ, गेहूं बनाइल त। आटा नाई ने। हम ना जाए बनावे, अभी बहारत ही हम तो, तब ले आगे ने। हाँ, तो बहार, बहार भाई, वो कितना बार चलो रस बनवाई ले। हम ना जाबो, जानू कि नाई। जब कहा तब हम ना, हम ना। हाँ, एक ठे काम करे ना, तब ले एक ठे लग पहुँच गए। पहुँच गए तो गेहूं तो बनवे के जरूरी बाटे है। ना, हम ना बनाए, बनाए, जा। तो इतना बिनवन बनत से रात ना, चला रच बनवा ल तो, तब हम ना बनाए, बनाए। कहीं ना ऐसे कहता हूँ, रच के जब कौनो काम कहा तब कहबो हम ना, हम ना करब। नहीं, के करत बा? दूसर केहू करत है? भाई झाड़ू लगाइ ले, तू थक गऊ तू। थकब ना। तो चला गेहूं पछोड़ दा, हम बिन ले। हम ना जाबै। तब का करबू? हम बाहर जाते आराम करब, जा। ये आराम करू दिन भे, कौनो काम बा ना तो का? हाँ, काज नहीं, काम ना काम बाटे। यहाँ सुबह पूरा झाड़ू मारे, अब यो झाड़ू मारा ताई, ओकरे बाद खाना पीना बनाए, सबके खाना दिए, खाए। ये का दू, हाँ, हमका तो ना दू सबेरवा। मांगत रहे है। तो ले खा ले हो तू। ले खा ले हो तू। चलो, तुम्हार गेहूं बनल बस, तब आओ, यहीं बाहरू बटोरू। कौनो काम का तब कहबू हम ना करबै। कौनो काम तोसे होत ना ढंग से, पता ना का तोहार बाप महतारी तोका सिखाइ के भेजे हैं। हाँ, ना होत हमसे कौनो काम। दूसर केहू करे आवत। हाँ, दूसर केहू कितना काम कर लेता हो तू। जब देखा तब कहीं हम ना जाबै। नहीं। नहीं। का जानी का करी और ये सुमल कुल करते खाई। तो कई लेता हो, चलो इसे गेहूं बनाई ले। तब अकेल ना बने पावत हो, जब तक सथवा न रह, तब तक ना बनी गेहुआ। तो कहाँ बने, ना बनत बाटे है? हमें जब इतना दिन मैं बनवत रहे, बनवत खियावत रहे है। का भौजी? का बा? चलो, चलो, तू जा, जा भागी, हट, भागी से। कानी का ये है, घर जी का बा। अच्छा, चलो, चम्मच तू गेहूं बनवा बस। हम ना जाब। तू ज्यादा जबान चलावे लागी हो। हम जाबो अब ना। चलो, चम्मच गेहूं बनाई ले, चलो। हम ना जाब। आवत छोटकाऊ के, आज बताई तो काम। तू ज्यादा ही बोलत हऊ। हाँ, जा, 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 बताई दू। उन्हें बताई तू जीता तू, दाग दू, जा, जा, दाग दू, जौन कहे तू कर दू, हम ना डराई, जा। डरातू नाई ने, तबे तोहार जबानी ज्यादा चले लाग बाटे ये। मार तो खातू नाई तू। के मारे हम्मे, के मारे आए? बड़ी आई है मारे वालो, नहीं के हम मार देब, गोड़ हाथ टूट जाए। तोसे तो बात करब बेकार है। हाँ, जा, तब का आऊ, आज ही फैसला होए, तोरे साथे हम रह नहीं पाऊ। हाँ, जा, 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 जा। जा। फैसला करावे आई हन, बड़ी फैसला वाली भई हन। जे फैसला करी, झड़ुआ लाई, झड़ुआ डारब। अरे, कहाँ बैग लेके जाता है? जाते अपने नैहरे, और कहाँ जात है? कितना बार नैहरे जाता है? तार भौजी हमें मारिन है। का मारे? अरे, वो कहा था, तोसे झगड़ा भई, वो मारिन है, तू का, वो मारिन तो का? जाता नहीं पूछा, तू अपने भौजी की तरफदारी ज्यादा करत है, मारिन हमें। कैसे मारिन है? हैं? हथवा लाओ, कैसे मारिन है? तू कहाँ जाता हो बैग लेके? हम जाते अपने नैहरे, धरा हमार बैगवा। अरे ना, एका धरा, नैहरे जाऊ तो पाए। चलिए, नैहरे जाई। हाँ, काहे ना जाए? के रोज रोज लड़ाई करे? तू लड़ाई, अब रुकी रहा, चला, चला पहले भौजी के ले, आओ, आओ, हाँ, पूछी। चला। कहो भौजी। का? के सबको मार दू? के का मार दे है? हाँ? के का मारे हम? बा रोवत बा, का कहीं हमका मारिन बार उचार के। तब इतना भारी लोग बाटे। यहाँ आओ, यहाँ आओ। बताओ। मारे हैं? काहे ना मारू हो? तू इतना झूठ आरोप लगावत हऊ, हाँ? मारे तोका कब? या देखा, अब ना लगावत है, रोवत जात रही नैहरे, रोत रही जात बा नैहरे। बताओ, तू सारे झगड़ा करबू, नैहरे जाके पहुँच गई है। इतना भारी तोहार दावा, तू झूठे ही आग लगावत हऊ, हाँ? अरे तो झूठे बोलत रहे, हाँ? तो तोका ढेर लागत हम झूठ बोली थी। अपने भौजी की तरफदारी ज्यादा तू करत है। तरफदारी। उनको सही हो गए ना और हम गलत हो गए। तरफदारी नाहीं करता, एक आदमी नाहीं मारे, कैसे कहा तो बताओ? देखा तब इनके नाटक ही आवत रहा, जब देखा तब नाटक करे रही एक एक चीज। मारी नहीं तब रोवत आई, हम जाना नहीं। भौजी तू ज्यादा बोल जाऊ ने, का अब का मार दू बेचारी के, हाँ? मारी ना चाहत रहा। कब हम ओका मारे है? कहत बा ई मारी नहीं, मारी नहीं। पूछा के उदा ओका हम कबो मारे होए तब ये सही। का रे, का भा, का तोनहर कचर पचर मचाए? कचर पचर मचाए, देखा इनका पहले। ये पता का पियावा का जा? का रे, का भा? या, ये दू जन झड़क हैं, दू जन झड़क हैं, एक आदमी इनका मारी नहीं। जाता है नैहरे रिसिया के। अब बतावा, अब आज तक, काम जाइए इनका काहे जिन करा। अब आज तलक ले हम सब कहूँ लड़ाई झगड़ा ना कीन, अब लड़ाई झगड़ा तू सब आपस में कइ लागू। देखता है, उनका झगड़ा करी, उनसे झगड़ा करी, इनका बताए थे कि बड़ी हैं, कम से कम काम कइ लो कर, ना तो लड़ाई करत रही। जब देखा तब इनका कहा, "भाई, हे भाई नहीं, एका कइ ले, हे भाई नहीं, ओका कइ ले, एको काम करिए ना।" उल्टा हम इनके जवाब हम तो यही मारा कह रहे थे, घरे काम के छोटकी, बड़की है तो बहरे काम के। अरे देखा था, मार होई, मार होई। कुछ होए ना। ऐसे, ऐसे झटुआइयल होई, झटुआइयल। अच्छा। अब बतावा, काम न करिए, ये झटुआइयल करिए। दिन में ना झटुआइयल करिए। अरे, दो जने हमाइन के मिलके मारत हन। का तू मार रही? हाँ। अरे राम, एक काम करा, एस ठीक है ना, साला गाँव से सब बेइज्जती कराए दे जाबा हमार। हाँ, तू दुई जने यहू आराम से अपन साथे बनवाई खाए के अपन काम करे के चाहे ना, तू तांडव मचा रहा हो, लड़ाई करत रहा हो। हाँ, हमरे गलती दिखात सबके, उनकर गलती नहीं दिखाता है। हम का करे है तोका? छोटकी काहे कितना तेज तेज बोला आज के थी? बोल दे थे तो इतना भारी मुँह फुला लेंगे। काहे के ना बोली? एको काम करत हो तू? नहीं। चुप। चुप रह, चुप रह, तई या जिन बोल, पहले चुप रह। ए ससुर, तई खुद ही तोर गलती। ओका शुरुए से मोड़े पे चढ़ाई ले बोले ना। हमें कम ना रहबे, हम अलगे रहबे। अरे बापा रे। मन देखा, कहते ने मैं कम ना रहबे, अलगे रहबे। का अलगे रहबू? हाँ, अलगे रहबे। अलगे रह का उखाड़ लेबू? हाँ, का कोई लेबू? ए रोज रोज झगड़ा ना होई, जाने के नहीं। तू देखा, तू अलग होई जा, लेकिन हम अलग ना, एक ना रहबे। हाँ, जा तू रहा। केहू अलग ना होवे। देखा, हम सब अबे तक एक्के में रहे, एक्के में रहबे। अब तू अलगे होबे, हमहू ना रहबे। एनाहू मन बाटे, एनाहू मन बा। ये दुनु जने, ये दुनु जने अलगे, अलगे सोचत हइन, लेकिन हम सब ना सोचत हई अलग होई, एक्के में रहबे, अपन सब चलत रहे। तू सब जैसे निपट पे आ भाई, निपटा, हमसे मतलब ना आइने, जहाँ मिले वहीं खाबे। तो सब अलगे होए, तू जा अपन चुरो पको, तू जा अपन चुरो पको। ए भैया, देखा केहू अलगे ना होए, अलगे केहू ना होए भाई, तू सब अलग हो जा, अब हम कहाँ जा? हमहू सोचे छोटके बियाहवा कइ देई। अरे एकर बियाहवा कइ देई, तब अलगे फरके हो जाता। हाँ। ऐसे ही करिहे। अरे तो करे, करे। ए भाई, तो एक काम कर, तै सधुआ जा, सधुआ जा। अरे हाँ, तै सधुआ जा। अरे कहता ना है, हम जाए भीख मांगी गाँव गाँव में राजू। तू चल जा महाकुंभ में, वहीं जौन काटा बाबा है ना, तू साइकिल बाबा हो जा, साइकिल बाबा, जा, जा। जा राजू, अब भाई इतना बाबू काउ कह रहन, तीनों जने खिस्सा बा भाई, अब तू हमें संग निखार देबा? तू भाई शांत रहा, पहले एरी मैटर सॉल्व कर दे, एरी। ई बताओ का करो चाहत हो तू? हम अलगे रहबे और का चाहत है? अलगे रहबू का उखाड़ लेबू? एक कमरे का उखाड़ता है, का बतावा? बात तो सही है। तै चाय चाय बहुत करत है, तब देख ले तो, तोरे सामने चाय चाय करत है, तौने कहीं नहीं है, दुई हाथ मारब। आय, जा मरही। ई ना तो तू पहले न मार दू। अरे राम हो। तोका कहियो मारे हैं? ई रहे वहे ना, अकेले ही रहे, ई हम जान गए। हाँ, रहब तो है, ये कहबत अब। अलगे रह, इनके साथे रहबो। तहार दू जने के ना, अलगे वाली बात ना, अलगे, अलगे रहा, बस। देखा भाई, ये इनका दू जने का अलग कइ दे, हम तीन जने एक में हो जाए, बस। हाँ, सही कहा था छोटको, सही कहा। हाँ। पगलैया, बिन मेहरारू साथे हम कैसे रहा भाई, पगलैया का? अरे, इतना दिन कैसे रहा, हाँ? अरे राजू, पहले वाली बात छोड़ा, अब शादी ब्याह होई तो एक काम करा, अलग हो जा, जा। हाँ। ना। तू अपन लिया के रहा, हम अपन लिया के रहे, ये अपन साधु बन जाएंगे। भाई मारब सरनु भाई साधु बनिए, एक काम कर, तै चला हमरे ओर रहे। हाँ। ना चला हमरे ओर। चला हमरे ओर। अरे। अरे एकर पुलवा उजर गया है, का हिचत हूँ? अब है हिच देबा, एक काम करा, ऐस करा, एक दिन हमरे खी खा, एक दिन तोरे खी खा। और का, और का, दोनों जने खी खा। हम जौने समझ बियाह कइ देबे, इहू कल के कइ। हाँ। हम एकर ना सोचत रहे, ई समय आवे, लेकिन ई समय आए नहीं। तोरे वजह अलग होबा, ये अलग होई। अलग होबे करे। हमरे तीन जने ना दिक्कत बा, इनका दू जने दिक्कत बा, इनका दू जने। अच्छा, हाँ। ना दिक्कत रहो, ना इनकी दिक्कत। देखा भाई, देखा। ए, सुन। हाँ। देखाओ, देखाओ जी, चल हमरे के। एक महीने हमरे खीं खाए, एक महीने उनके खीं खाए। अरे, एक महीने खाब राजू, बियाह तो होई हमार, हमारो बियाह हो जाए भाई, तब तीनों जने मिल के रहब। हाँ, तब तू अलग हो जा, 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 अलग हो जा, जा। बियाह नहीं चला तो आज खुआरी करवा दे। चल, जा, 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 अलग हो जा, चलो। अब चला, अब रहू तू। और का रहा भाई के? चला, ये बारे तू कहाँ रहू ना, चला। और का?